जय जगदीश हरे। अरे, ई कौन में सुलता? कालक वाली पलवा वाली कुल बलिया उपार लेते जात है, चाची से बता देत है ते। क्यों रे? हे चाची, हे चाची। का भैया? हे आवा कानी कौन उठाई बेग मेहरारू कुल डंडवा घसिए कुल बलिए छोले जाता। अरे भैया, कुल तोड़ी ले जाए हो, कहाँ मेहरुआ? आवा। ये देखा। चल, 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 चल। तू रोज रोज पर्ची हम, तू रोज रोज पर्ची हम, अब खूब जो है ना लिहे, तब से काई गुला भक्का मारे ये मार। घास काटत हई है। घास काटत हऊ। उठा पहले, हटा, हटा यहीं से। कैसन ठकेलत हऊ हो? ए भैया, हाँ? ला, ला। अरे अम्मा, हंसिया देब कैसे? हंसिया देबै तो है, लभकवा मारे आऊ हा, बतावा, खुआ जुआ लेहेस ना आऊ, घास छोले, तू हमार घसियो जा। कैसे तू बड़ी झगड़ा करत हऊ हो? ला, कैसे झगड़ा करत हऊ? जा, जा पहले निकला हमरे खेते में से तू। क्यों रे? ए, देखा, दुपहरिया तिजहरिया सब आराम कर दे, तू अउबू इहाँ लभकवा मारे। अरे मोरी माई हो, हे देखा या। ई का करू हा? तू तोरू है, तू अब बताओ हमके, हम हंसिया दा। सब ला, ले जा। सब जा, हाँ। चोट्टी तो ही हो गए। चोट्टी, चोट्टी नहीं आई हो। तोहरे रच को लाज लागत बहिनी। पहले हमार हंसिया दा, हमार हंसिया चुराई लो। हमार जाके दुपहरिया से जरिया सब सोवत बतावा आराम के, तोहरे घाम बतास नहीं लागत, हाँ? क्यों रे? लभकवा मारे चलियो, चली जाओ यहीं से, तोहरी इज्जत इतना ही बा, नहीं तो भाई हम कुल जानते अरे माँ, हंसिया देबू? हंसिया ले है ना, तो भाई तो हम बनाई, चली जाओ। जाके वहाँ बता दे, तो बढ़िया लिया के आवत है। लिया जावा, लिया का तो तब तो तोहर बनाई ना आए। आई बाप रे बाप, बतावा इतना जोन्हरी बोए है, बे खूबे आवत बाटे। अब ये आई निकियावा ही लगिन, दुई पेड़ जोन्हरी मसक दीन हमार। बतावा या, घासी उपार लिहिन, खाली सोढ़ बची बाटे। एकदम सोढ़ उपारी मेहरारू बाटे। क्यों रे? खाना देबो कहत रही, रोज दुपहरियो में एक मिली आवत है। आई, आई कुल नोच ले गई हमार। इनका हम बनाई अच्छे से, घबराई ही जी। इनका डाइनियों के नहीं ना, हमार हंसिया छोड़ लिए हैं, खुरपी छोड़ लिए हैं, तसलो हमार छोड़ लिए हैं। अब इनका बताओ, काल आओ दोपहरियो में, काल दोपहरिया में आप आज कुल, कुल काट ले जाए बिचवा में से ही है। देखी का करत हैं हमारे। अब अकेले एगो नहीं, अब दू जने के लिए आई किया है। जी। का भैया? केस कहाँ गए उ मेहरारू लागत ओकर? अरे गए, उ जनता ना, जब दोपहर होत ना, तबे निसरत ही। खूब मारे रहू का? मारे का? फुसकिया, फुसकिया कोने हटा भले मारू। छोड़ लिए। रोज हम आओ देने हमका ढकेल के हम इनकी मारे लगी उल्टे। पगलेट है का? बताई नहीं पावत रहा तो वही मारत रही गिराई के। हाँ। तब आज उन्हों ठेल ठाल दे हैं। गई। क्यों रे? का करूँ? डाड़े पर हम घास खुदे साफ कइ लेई, का करे, यहीं ये छोले। अगर अहीं त ही जोन्हरिये मसक देवा जाए, अब तुहूँ आया हमरे संगे। हाँ, उनका मन ज्यादा ही लहबल चाहिए। खेते में देखा, तिही खेते में हम अपन घास खुदे साफ कइ ले खेते में। ई दुधिया खाए ना, भैंसिया ज्यादा दूध देत है। अच्छा। उ तबही आवत हिन काटे। आवई अब एकर ला भकवा मरवाई। अब जोन्हरी मत, ऐसन करे, काली से ही जोन्हरिया में बैठा जाए। अच्छा। ए चाची, का हो? देख हम बता दे, हमका 10 ठे रुपये दे दे। क्यों रे? का मोहबाइल है 10 रुपये? कहाँ से लियाई 10 रुपये? ये पैसा लेके आई है? तब काली से बताऊ ना करे, मुंता हमका 20 रुपये दे दे, मत बतावा करे। और इतना छोट के बा, इतना बड़ा तहर बोली बाटे, ना बतउबा? केहू आए डाका मार ले जाए, तू बेटवा होत बतउबा ना, के बताए? क्यों रे? पैसा भी नहीं रखावत है। दे दे, ना जब बतउबू ना करा। हमरे 10 रुपया ना आइने, भाग जा, जा। आया, अच्छा। हाँ। उनका पैसा ले हैं, मैं उठाए चलान, चाची 10 रुपया दे। अरे बाप रे, बड़ा घाम लागइ लगा, बतावा, अब चली आराम कइ ले, गइन माई छोल छाल के। ये बूढ़ा रोज के पार्टी रही, हंसिया धइ दे, वहीं आई फिर थोड़ा सा छोल काट लेबै, बहुत घाम लागता। आज देखात ना ने रही। आज जाई है, आज हम छोड़ लेई है। आज देखात ना ने, चला इहे जाके छोड़ लेत है। घबरा मत, घबरा मत, कुल छोड़ ले, हम तो कहते क्यों रे? छोड़ ले के। हंसियवा भैया, हमार हंसियवा देता। हंसियवा है, इनका तो खाई के नहीं। कुल छोड़ ला, हम कहत हई भले। हंसियवा 10 ठे रुपये ना दिहिन। अरे हम तोहार 20 रुपया दे बेटवा। अच्छा। हमार भैंसिया खाए ना, हाँ। हम दूधो देबै है, तो कहिए कुल पैसो देबै है। अच्छा। बाकी बताया जी। अच्छा, अब की ना बताए, कुल छोड़ ला। हाँ। 10 ठे रुपये मांगे तो उहो ना दी। हाँ बेटवा, हम ना तोके दूधो रोज देबै है और उहो देबै है। बाकी बताया जी बेटवा। हाँ, छोड़ ला जल्दी, जल्दी, कुल। हाँ। माई तो वहीं फिर आई। अरे बेटवा, माँ हंसियवा छोड़ ले गई काल। यही तो धरे रही हेरी क्या? हे, क्यों रे? बा। हे पापा के। लइ जावा, जा। ला, ला। जा। अब तोहार बेटवा ना, हाँ। अब जितना कहबा तोहार उतना पैसा देवा करत है। अच्छा। हाँ। तोहार का लागत है भैया वो? चाची लागत है। गाँव खाइन कि घरे खाइन? ई बगल ही खाइन, मतलब घरे खाइन। घरे खाइन? क्यों रे? हाँ। बाकी तब तोके पैसा नाहीं दिहे तो? नहीं। ऐसा लागत रहे ना, बड़ी डाइन बा काय है। ओ ना, क्यों रे? बड़ी झगड़ाऊ बाटे ने। हाँ। तोरे जल्दी जल्दी छोला ना, फिर चली चली, जल्दी जल्दी छोला, 1 घंटे मत लगावा, जल्दी से आ। अरे भैया, हम छोल चुकी है ना। अच्छा। हम छोल चुकी है, ठीक है, क्या होता जल्दी से आ। जाए? हाँ, जा। जात है हम अपन लेके। हाँ, जा, जा, दिखाई दे। ए चाची, अब आई घास फुलनिया आ जाइए। कुल घास काट के ले चली गई। चली गई? तो अबहीं का बतावे आवत है जब चली गई का? हमका 10 ठे रुपया दे तू तबे बताई दे। क्यों रे? चली गई तब का बतावे? टीवी देखत रहो घरे में। बड़ा होशियार है, 10 रुपया दे बताऊ पता? हाँ। तो 1 रुपया ना देबै। घास छोल ले चली गई खेते में, रात जोन्हरी तोड़े हो ना, तो ओकर संती आज तोहई तोड़ब हम। घबरा जिन, अब्बे हम जोन्हरी देखब और तोहई तोड़ब है। हाँ, जा देखा। चली गई घास छोल, का बताबै? काल हंसिया खुरपी छोल ली है, आज फिर आई माई हमार। अरे मोरी माई, अरे मोरी माई हो। क्यों रे? जोन्हरिया उपार ले गई, कुल बीड़र कहीं ना, सरी बप्पा रे बप्पा। ये तू का हल्ला मचा है? कब बुलावत है, खाना खाए बैठे मैं। देखा है, या कुल जोन्हरिया उपार लेके केकरे घरा खाई। अरे, वो धनिया तो तू का करत है तू ये? कहाँ भैया? उधर एक मजे जोन्हरी काट काट लाल लाल लगे कुल। आए देखा था। का देखी, मोबाइल चलावत हो, खेती बाड़ी देखने पर हुई ना है, कब बुलावत है खाना खाए बिना के। आए भैया, हम काम करत रहे, मोबाइल ना चलावत रहे। तब कैसे उपार लेके जोन्हरी? वो जो तोरे भैया के बेटउआ बाटे, कहा चाची 10 रुपये देबू बताइब, और हम कहे ना देबे तो आजो देखे रहा, काहे उपार के लगी ना। हाँ, इतना बताए तब क्यों रे? रखा ना पौधे आवत आवत भाग गई तो का करी अब? चुप रहा, मोबाइल चलाओ, खली न पाऊ, यो ना है। अरे भैया, अरे आज हमरे बड़ा टेंशन होत हो। चला खाना निकाला, खाना खाई जाए। देखता रच के देखा। का देखी, न रखबू ऐसी होए। चला खाना निकाला, खाना खाई बाटे में। उन्हें माई के हम बताए, जौन दिन पाइब ना हुई, टंगिया धइ फाड़ देबे, मरई जाई। हाँ, रखबू ऐसी होए, सत्यानाश भी हो जाए। उनका गोरुआ सराप लागे, बतावा हमार कुल जोन्हरी उपार ले। काल कहत रही हम आई तोहर उपारब, देखा हमार कुल सत्यानाश कर। हमरे भूख लगे, चला खाना निकाला। चला दे, तोहरे भूख लगे, हमार जोन्हरी कट गया, हमरे ना टेंशन बाटे, बतावत है। बतावा, हमरे जोन्हरी का बताई, काल ओकर हंसियवा छोल लिहे रहे, तब अरे, रखावा करा, मोबाइल चलाओ, खाली नहीं। पैसा बताई क्या? कैसन पैसा भैया? पैसा। कैसन पैसा? पैसा कह दे, जब पैसा दे दे, पैसा ले आए ना, कुछ जोन्हरी हमार कटवाई ले गया, बतायो तो ना काटे। कटवाई ले गया ना, 10 रुपये मांगे तो दिहे, वो तो कहूँ तुहार जोन्हरी रखा हो पूरा। दिहे रहा? हम देबे। तो पैसा देबे। आया आप चाची के लगे तब तोहे बताइब हम। घबरा जिन, कुल जोन्हरी हमार कटवाई ले गया। आया, आया तब बताई तुम।